जब कोई तो बोल समझ। अरे आओ भैया, आ जाओ, आओ, आओ। आप लोग जुड़ने की कोशिश कीजिए, फटाफट लाइव में जुड़ने की कोशिश कीजिए। भैया नमस्कार, नमस्कार भैया, भैया। तो भैया लोग, आप लोग जो है कमेंट करते रहिए भैया लोग, क्या हाल चाल है भैया। बाकी भैया आज हम लोग जो है लाइव दोबारा आए हैं, ठीक है। चले गए तो कहा, ठीक बात है ना। आप लोगों से रिक्वेस्ट है कि लाइव में जुड़ने की कोशिश कीजिए, जल्द से जल्द जुड़ें। तो भैया लोग, बात ऐसा है कि भैया हम लोग लाइव जो है थोड़ा आ नहीं पाते हैं, क्योंकि थोड़ा हम लोग साथ में होते नहीं तो लाइव भैया आ नहीं पाते हैं। इतना टाइम नहीं रहता है। फाइनली गाइस, देखिए। तो भैया लोग, तो भैया आप लोग कमेंट कीजिए भैया, आप लोग कहाँ से हैं, मतलब कौन क्या नाम वाम है, थोड़ा हम भी मतलब जो है हमें ये पता चले कि कहाँ से बोल रहे हैं लोग। बताओ बिटिया, का हाल बा? का लेबा? हैं? बल्ब। क्या? बल्ब। बल्ब लेबा? बल्ब 15 के मिली। तब लाओ तुम। दे देना। तनी बतिया करा, हम दे तनी मर दे। कि गोरी फूला झाड़ी बाड़ू, बोलते रहा, बोलते। गए, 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 गए। ये भैया। का है? भैया, आप लोग से निहोरा बा कि भैया लोग वीडियो देखें, कॉमेडी जो मस्त मस्त वीडियो मिलेगी आप लोग को। ये देखिए, ऐसा लपलपी लगता है। लपलपी लगाए हैं, नहीं पता नहीं। अरे पापा के परिवार। गाना ऐसे है। गाना हम लोग पहले क्या कोनो सुर ले लियो है, तब तो। तो हम लोग गाना गावे। नहीं, बट ऐसा है कि हाय जहाँ तहाँ पर पहुँच रही थी, सत्य है। ये कोनो लंबा है, लपलपी लगाए। तो ये बात ऐसे भैया है कि हम लोग की वीडियो जो है यूट्यूब पे जाइए लोग, ये यूपी कॉमेडी लिखे लोग, और आप लोगों से वीडियो मिलेगी अच्छी अच्छी। तो लोग मने जुड़ जाइए, मन हो तो। मन हो तो जुड़ जाओ, ना मन हो तो कोई दिक्कत नहीं है मन में। अरे दिक्कत मने है यार, लेकिन जब जुड़ो तब कोई बात है, कोई बातें ना हो यार है। तो लपलपा जात है यार, तुम चले यार, सबसे तो मजा नहीं आवत है। नहीं हो कोई है, पता हमको नहीं हो, नहीं हो कि नहीं हो। अरे काहे पे क्या? नहीं, नहीं, खुद के चाहिए भाई। गोरी फूला झाड़ी बाड़ू, पापा के परी बाड़ू, त लगल हूँ। अरे पियर फराक वाली, अरे कच कचा मारा तारू आँख पियर फराक वाली। अरे भैया यार, आ जाओ यार मित्र लोग, जुड़ जाओ खट से, देर न करो यार दादा लोग, ठीक है? नहीं हो ना, ना हम ऐसे रहिबे दोस्त। तो आप लोग वीडियो देखे भैया जाके, और वो जो भैया आप लोग कमेंट कीजिए भैया, आप लोग कहाँ से मतलब हैं और मतलब क्या नाम आपका है। और भैया हम लोग की वीडियो जो है टेंगे टेंगे बनी हुई यूट्यूब पे, लोग जाइए और भैया उस पे डालिए टेंगे टेंगे एएस यूपी कॉमेडी। तो भैया उस पर आप लोग को जो है हम लोग की जो कॉमेडी की वीडियो है, तो भैया वो वीडियो अच्छी मिलेगी भैया। उसमें हमारा जो है, उसमें मुख्य रोल हम दो लोग का है, बाकी उसमें एक कितना टाइम लगे? 60 सेकंड रुका, लौंडा जान ले। कोनो लौंडा है? हमरा इतना कर। हाँ। अरे कोई बात नहीं भैया, तुम्हारे इच्छा के ऊपर है। तो भैया लोग कमेंट कर दीजिए लोग यार, कहाँ से बोल रहे हैं भैया, आप लोग को हम जो है मतलब ये थोड़ा जानने की कोशिश करेंगे कि मतलब चलिए हमारे लोग मतलब यहाँ से लोग वीडियो देखते हैं तो भैया, और सही बात कहा था ना। जिंदगी। कि उठे लागल पिया, उठे लागल कमर में दर्द। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। अरे उठे लागल पिया, उठे लागल, त कमर में दर्द उठे लागल, उठे लागल पिया, उठे लागल। भैया नमस्कार बा हो। त कमर में दर्द उठे लागल, उठे लागल, दम घुटे लागल, कमर में दर्द उठे लागल। अरे जब से भतार संग सूते लागल, त कमर में दर्द उठे लागल। अरे तनी हो। का बोली भैया जी, आप लोग रुकने की कोशिश कीजिए, जल्द से जल्द जुड़े लाइव में हमारे। जा रहे हैं लाइव में तो क्या बोले, बोलने का कुछ मन नहीं करता है। और आप लोग को देख देख के मेरा दिल भरता कि आप लोग मुझे प्यार करते हैं। ऐसा प्यार मिलता रहेगा तो आप लोग, ऐसे काम थोड़ी ना होता है। तो भैया लोग, आप लोग इस पे कमेंट, मतलब इसे अगर जो है ना हो पाए तो आप लोग जो है वीडियो देख के कमेंट कर दीजिए कि भैया अभी हम लाइव में थे और हम आप लोग को जान जाएंगे कि भैया हाँ चलिए। कहाँ से वीडियो देख रहे हैं? भैया, भैया नमस्कार भैया, भैया, भैया आप लोग भैया प्यार कंटिन्यू बनाए रखें भैया। आप लोग को हम जो है यूट्यूब में जो कॉमेडी वीडियो है उससे भी आप लोग को हम खुश करने की कोशिश करेंगे पूरा पूरा। तो मने तनी कुछ हो जाए हल्का फुल्का सुनाई लोग। अरे काहे ना मत सुनाई हूँ। अरे उठे लागल पिया उठे लागल, अत कमर में दर्द उठे लागल। आप लोग भैया कमेंट कीजिए कहाँ से जुड़े हैं, कहाँ से वीडियो देख रहे हैं। अरे बुते लागल दम घुटे लागल। अरे जब से भतार संग सूते लागल, त कमर में दर्द उठे लागल। लपलपी दोष लगाया हुआ है। कोनो बात में बहुत सही कहा था। तो भैया, इरशाद सिद्दीकी, अरे भैया नमस्कार बा भैया हो। भैया कहाँ से आते हैं? तो भैया, मतलब जानते लोग को नहीं जानते भैया इरशाद सिद्दीकी को? इरशाद सिद्दीकी से लगता हमको ये क्या नाम है, पड़ता बंजरिया है ना? हाँ, सुने, सुने, उसमें एक और लड़का पढ़ता है, उसका नाम है जाकिर सिद्दीकी। भाई, जानते शायद। धन्यवाद भैया कि आप लोग मतलब भी कमेंट किए हैं। भाई, कमेंट कीजिए भैया, हम लोग को दिल खुश हुआ कि इसलिए आपने कमेंट किया। और भैया, आप लोग यूट्यूब पे जाके देखिए वीडियो भैया, आप लोग को बिल्कुल खूब मजा आएगा। तो भैया, आप भी जो है मतलब जुड़े हैं, वो भी भैया कमेंट कीजिए भैया, आप लोग कहाँ से हैं, मतलब नाम क्या है भैया? तो तनी कुछ सुनिए मर्दे, सुनिए बा हो। मने बात ऐसा है, मतलब कैसा है? अरे एक पट्टा में बेड़ा हो बता रहे हैं। तो भैया थोड़ा ऐसा है कि मतलब हम लोग की एक वीडियो आने वाली जस्ट है, उसका नाम है, क्या वीडियो नाम है, पत्रकार और प्रधान। वीडियो भैया शाम को आ जाएगी, आप लोग देख लीजिएगा, पत्रकार और बहुत अच्छी वीडियो है, आप लोग को देखने की कोशिश कीजिए, बहुत अच्छा से अच्छा वीडियो। और भैया उसमें हमारा एक वीडियो मिलेगा आप लोग को जो है, उसका नाम, वीडियो नाम है फूफा जी, ठीक है। तो भैया फूफा जी उसमें हमको लोग बना दिए हैं और मतलब बना के हम बन गए हैं जो है उसमें भैया एकदम ये। अरे भैया, अरे भैया मर्दे कुशीनगर जिला रहे भैया, लव you भाई। भैया आप लोग भैया प्यार में आ रहे हैं, प्यार यार। धन्यवाद भैया जी। भैया जैसे मैं, चलिए आप भी जैसे जुड़े हैं तो भैया आप मतलब हमें खुशी हुई कि चलिए भैया कोई कुशीनगर से तो मतलब हुआ। बाकी भैया यहाँ हमारा जिला बहराइच पड़ता है, तो भैया आप लोग मतलब हमारे बहराइच के लोग ऐसे हैं भैया जी कि कहीं भी अगर न्योता खाने जाएंगे तो पहले न्योता नहीं करेंगे, पहले खा लेंगे। ओ, thank you भैया जी। भैया, thank you भाई, thank you. पहले न्योता नहीं करेंगे, पहले जाएंगे, कहेंगे, "अरे दोस्तवा, आए हैं, एको देखात ना है, का बात?" "अरे देखात का है?" कहे, "ऐसा देख लो, पीली वाली जोन खड़ी है, वो हमारा वाली है, वो तुम्हारी भाभी लागे।" कहे, "ये दोस्तवा बात तो बहुत सही की है तू।" हाँ। तो लाल वाली तैली आई थी, देख ले हो कि हाँ। ऐसा भैया दोस्तवा, लाल वाली जोन खड़ी है, हुआँ देख लो, समियाना दीहन। बस वो हमारे वाली है, तुम्हार वो पीली वाली है, तो हमार लाल हो का। अरे यार, हमार लग जात हो। तो ये बात ऐसा है कि अरे भैया नमस्कार भैया, आप लोग कमेंट कीजिए भैया लोग, भैया कमेंट कीजिए भैया आप लोग, भैया कमेंट कीजिए भैया। हम लोग का चैनल है ASUP comedy भैया, ASUP comedy भैया, इसमें आप लोग को वीडियो मिलेगी मस्त मस्त कॉमेडी की भैया, जो कि अवधी भाषा में भैया कॉमेडी हम लोग की बनी हुई है। उसमें भैया एक वीडियो आप लोग बता रहे हैं जो वीडियो टॉप में चली है, एक वीडियो टेंगे टेंगे की है और उसमें एक वीडियो फूफा जी की है, वीडियो मास्टर जी की है, वीडियो पागलों का सहारा। आप लोग को उसमें अच्छा अच्छा बिल्कुल हम लोग नया कंटेंट देते हैं। जैसे यूट्यूब पे बहुत रहता है भैया, वो लोग कॉपी नहीं करते हैं, मतलब उससे हटके हम लोग अपना कंटेंट ही देते हैं। मतलब उसमें हम लोग अपना कंटेंट देते हैं भैया। आप लोग देखिए भैया, प्यार दीजिए। और भैया आप लोग मतलब कमेंट करेंगे तो भैया उसका हम लोग रिप्लाई जरूर देंगे। और भैया, बाकी अगर आपके दिमाग में कोई भी, जैसे कोई भी कंटेंट हो, रिक्वेस्ट है तो बोलने की कोशिश कीजिए वीडियो में। जैसे अगर आप लोग के दिमाग में कोई भी कंटेंट है कि जैसे मतलब वीडियो मतलब इस टॉपिक में बनाया जाए, तो भैया वो टॉपिक आप लोग उस पर कमेंट कीजिए, बता दीजिएगा। तो भैया मतलब नेक्स्ट वीडियो हम लोग कोशिश करेंगे कि उसी टॉपिक पे भैया वीडियो लाएंगे। आप लोग का मतलब हम लोग दिल जीतेंगे, मतलब आप लोग को खुश करेंगे, खुश करके दिल जीतेंगे, ठीक है। तो भैया ऐसा है, मतलब आप लोग थोड़ा प्यार दीजिए, मतलब ऐसे प्यार भैया बनाए रहें। तो भैया आप लोग कमेंट कीजिए भैया, जो लोग मतलब नए जुड़े हैं, ठीक है। तो भैया इरशाद सिद्दीकी भैया, आप लोग प्यार भैया बनाए रहें ऐसे। तो कुछ मने तनी हो जाए लोग, हो जाए, चल गइला। ठीक है। अरे भैया, तब मने बात ये है कि तुमको बता तने एक बात, बता दें? बताइए ना भैया जी, बताइए। तो बात ऐसा है, थोड़ा पत्रकारिता हो जाए, पत्रकारिता, पत्रकारिता। तो भैया हम ये जानना चाहते हैं, अरे तुम करो, तुम पत्रकार, तुम करो, तुम करो, करो, अरे करो, बोलो, बोलो। अरे बोलो, विकास हो रहा है। हाँ, तो थोड़ा कर पत्रकार से, पत्रकार से। हाँ, तो प्रधान जी ये बताइए कि क्या जनता की नज़र में आप हार चुके हैं क्या? ये ना, मतलब क्या विकास मिल रहा है क्या? क्या आपको विकास मिल रहा है? भैया लोग आइए एक बार, कुछ आप लोग को एंटरटेन कराएं, वैसे कोई मजा उसमें नहीं आएगा। एंटरटेनमेंट कराने के, दिल खुश करने की कोशिश करेंगे भैया। जल्द से जल्द कमेंट, लाइव में हमारे जुड़ने की कोशिश कीजिए। त मने जिनगी भइल सुनसान हो, और जाए चंदा लियावा खबरिया कि कैसन बाड़े मोरे रानी हो। अरे ए हो दोस्तवा, आइ जाओ तू लाइव में, और दिलवा भइल बा हैरान हो। तो भैया हम, आप भैया देखिए, हमारे प्रधान जी से भैया क्वेश्चन कर रहे हैं, तो भैया बताइए, मतलब विकास मिल रहा है? हाँ, किसको? हिंदू कि मुस्लिम को? अरे, मतलब हिंदू को बता दीजिए, मिल रहा, नहीं मिल रहा है? नहीं मिल रहा। मुस्लिम को? उनको भी नहीं मिल रहा। अच्छा, आवास मिल रहा है? किसको, हिंदू कि मुस्लिम? अरे, हिंदू को बता दीजिए। नहीं मिल रहा। मुस्लिम को? उनको भी नहीं मिल रहा। अच्छा, तो मतलब खर्चा पानी मिल रहा, नहीं मिल रहा? किसको? अरे, हिंदू को बता दीजिए। नहीं मिल रहा। मुस्लिम को बता दीजिए। नहीं मिल रहा है। अरे, आदमी पूरे घनचक्कर हो जाता साला, मतलब हिंदू को वही बात, मुस्लिम को वही बात, तो उसमें क्या नहीं हिंदू मुस्लिम लगा रखा है? पट, पट, ऐसे होता है। तो भैया बात माने ये है, हर देख के दरदिया दवाई हमर चल गइलू। सिस्टम बंद हुआ, मजा नहीं क्या था। और भैया हम लोग का स्टूडियो है पीछे जो है, तो उसको हम थोड़ा चालू करेंगे बाद में, तो दिखाएंगे आप लोग को लाइव उसमें कभी आके जो है। तो तब तक के लिए लोग ऐसे प्यार बनाए रहे। और एक हमारा बुनटनिया नहीं है, थोड़ा फोन करो तो बोल दो कि ले बुनटा। बुनटनिया, अरे लाव, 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 लाव। अब ये बात ऐसे है कि हर देख के दरदिया दवाई हमर चल गइल। अरे भैया बुनटनिया हग्गा तो का है? हेलो, हेलो, का हगत हो? अरे यार, आई तो तुम वह मार मारो, मार पटरा भेड़ कर दे, भैया चले आओ चुप्पे। लाइव में आओ, लाइव में, लाइव चला। अरे लाइव चले आओ भैया, लाइव चले आओ यार। का? अरे यार, लेटरिन के पल्ला बंद कर दो, तब चले आओ, हुआँ का करे खाए? कौन आया वजह? अरे भागेलुआ कहीं हो, तुमका मार, वह मार मारब कि हुएँ ढेर हो जी। ढेर होई जी हो, मार पटरा बिहान कर दे अब। का? अरे आओ हियाँ यार, जल्दी आओ। अरे हम तोहरा से प्यार करेले कहत हम बानी। अरे नंबर वो उड़ी गवा यार। अरे सिमवा में तो फिट होई देखा भैया हो बाबू। और राइटर राकेश प्यार में हारा हमार के। अरे अवधेश प्रेमी रोवा तारे देखा ना लुट के। अरे मुश्किल रहे त किरिया काहे खैलू। अरे जी न पाई रानी, बोला का कैलो। व्हाट्सएपवा से फोनवा लगावत है, ओकरे पास। करा, करा, बतिया करा, करा, तनी लाइव में आवा लोग, बुनटनिया मजा नहीं आवत बा। दवाई हमर चल गई। भैया, आप लोग वीडियो देखते रहिए भैया, वीडियो आप लोग को मिलेंगे अच्छे अच्छे। भैया, आप थोड़ा जो है मतलब लप लप आ जा रहे हैं, तो थोड़ा बता दीजिए, मतलब लप लप आइए। लग रहा है, ऐसा अच्छा कभी नहीं लग रहा है। कोई कैसे? हेलो, हेलो। हाँ। अरे, हम यहाँ ना, ये ग्रुप साला बनाए हैं। अरे, आदमी है कि पूरे एकदम लुल। तो भैया, आप लोग जो है, क्या नाम है भैया, मतलब जैसे भैया, आप जो भी भैया हैं, अच्छे हैं भैया, क्योंकि लाइव में भैया हमारे बराबर साथ दिए हैं। अब भैया, कमेंट कर दीजिए कि भैया, हम ये बोल रहे हैं, मतलब किस जिला से हैं। और भैया, मतलब हम लोग का जो है वीडियो आप लोग देखिए बिल्कुल भैया। तो भैया, मैंने बात ऐसा है कि हम लोग थोड़ा अभी मतलब बीच में पड़े हुए हैं, मतलब हम लोग को थोड़ा वीडियो जो है मतलब पड़ रहा है यूट्यूब पे बराबर, एकदम कंटिन्यू वीडियो एक ना एक रोज आ रहा है। और भैया, मतलब आप लोग शॉर्ट देखिए, शॉर्ट में आप लोग का वीडियो का मुख्य पॉइंट मिल जाएगा, लोग देखते रहिए, ठीक है। कोई बलजीत, अरे भैया बलजीत बाबू, अरे भैया आवा हो बलजीत। तो भैया हाल का बा हो? भैया हम रहन तुम्हरे सहारे में कि भैया बलजीत दो बंजरिया वाले पक्का इहाँ अत्ता तय गारंटी रहन का। बहुत बहुत धन्यवाद भैया जी, जो आप लाइव में हमारे कमेंट कर रहे हैं। तो भैया बात ऐसा बलजीत भाई है कि हाँ, जैसे भैया आपका घर बंजरिया में पड़ता है ना, बंजरिया में भैया क्या नाम है, देखिए हम लोग बंजरिया कुछ दिन आएंगे तो आपसे मिलने के लिए। तो कोई दिन उसमें हम लोग मिलेंगे, थोड़ा आप लोग का व्लॉग लेंगे, ठीक है। तो भैया आप लोग मतलब ऐसे भैया प्यार बनाए रहे लोग जो, ठीक है, थोड़ा हम लोग का कंटेंट चल रहा है वीडियो। और क्या नाम है, और मतलब जब आएंगे तो बताएंगे आप लोग को, ठीक है। और क्या नाम है, ये थोड़ा मतलब आप जो फेसबुक है वो उस पर आप नंबर डाल दीजिए, मतलब किसी में आपको उसमें जोड़ ले ग्रुप में। और क्या नाम है, तो आएंगे तो आप कॉल करेंगे आपके पास, ठीक बलजीत भाई। फिर गवा, फिर गवा, फिर गवा। अरे सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया। मुराही करत। कुछ हमको लगता शायद फोन करो, करो पापा से। हेलो। कहता कि थामो, लाइक पर कुछ गई, कुछ गई, कुछ। मैंने कहा ना, ये जोड़ लेते हैं रिक्वेस्ट नए वाले। हेलो भाई लोग, आप लोग जुड़ने की कोशिश कीजिए लाइव में हमारे। बहुत अभी टाइम हो चुका है थोड़ी, अब लाइव बंद ही करने वाले हैं। आप लोग जल्दी जल्दी जुड़ने की कोशिश कीजिए। जल्दी जल्दी खात खात कत्ता पूरा 20 मिनट हो गया है हम लोग। 19, एक 19 हो रहा है लगभग टाइम। जिंदगी कत्ता नंबर रहा है क्या? नंबर कत्ता रहा है? अरे वही मैं देखा ना, वो मरते कहाँ नंबर साथ गवा लौंडा। कुछ हमको लगता है शायद शंका हुआ तो निकल ले इस लफड़े से। हाँ भाई लोग, आप लोग जल्द से जल्द जुड़ने की कोशिश कीजिए, कमेंट कीजिए भैया कहाँ से आप आए हुए हैं। भैया, हाँ भैया, हम जानते थे भैया बलजीत आप बंजरिया से ही हैं। तो भैया ऐसा है कि आप नंबरवा मतलब उस पर कमेंटों पर डाल दीजिएगा भैया, तो आप लोग को हम फोन कर लेंगे, है ना, मने फोन कर लेंगे और भैया आपके यहाँ जो है आएंगे कहीं, मतलब आएंगे, आएंगे। मिलने जरूर आएंगे। कमेंट कीजिए भैया लोग, आप लोग कहाँ से आते हैं? तो भैया आप लोग को हम एकदम पूरा पूरा एंटरटेन कराने की फुल कोशिश करेंगे। तो मैंने बात ऐसी बात ये बताया था नहीं लोग, बात ऐसे ना है। कमेंट कीजिए भैया, भैया कमेंट कीजिए कहाँ से हैं। अरे तू कमेंट कर लाइव में, अरे खा के कसम, अरे छोड़िया न साथ। अरे मिलावा तनी जे नंबर नहीं मिला तो का करे ससुरा के बोला। अरे तो भैया बात ऐसा है, ए भैया एक गनवा हमरा आया था, घुमेलु बधवा बजरिया कब। अगला चैनल है उसका नाम अखिलेश आर्यन अनपारा, उससे मिलेगा, आप लोग देख सकते हैं। अरे वो मतलब बात की बात है, इसमें आप लोग जो है टनिया का हमारे है। लगाओ, लगाओ फोन, बुनटनिया को अभी लगाइए जो। पहले नंबर सेव कर ले पहले, तब बताएं। नाम वही डाल दे, बुनटनी लिख दे। जरिया से हैं, उनको जानते लोग ना। क्लिक कर बुनटनी के पास। कि हारे हारे गइलो रे ददिया, दुइ एक किस मिलाई? दुइ से मिलाओ। अरे गाँव पिछवारे परधनवा के रहर में। अरे ये याद आया, इससे, ये गाना से याद आया, अभी वो गए थे कोटे पे वीडियो बनाने के लिए। भैया, भैया, हाँ, कोटेदार बहुत अच्छे थे। हम लोग का एगो वीडियो है कोटेदार दलाल वाला, उसमें हम लोग थोड़ा कुछ अलग बहुत एंटरटेनमेंट हुआ है अभी उसमें। हेलो छोटू, हेलो छोटू, कहाँ हो भैया, कहाँ हो? तो थोड़ा यूट्यूब खोलो, हम लोग तुम जो लाइव में जुड़ो खट से, तुरंत टप से। हाँ, टप से, टप से देना, तुरंत खोलो लाइव, हाँ, तुरंत आओ। अरे तुम आओ, बताइए, आओ, मैं जोड़बे, तुम आओ, फिर देखे, आओ। कभी आइएगा भैया बंजरी। ओके भैया जी, जरूर से जरूर आने की कोशिश करेंगे। बलजीत भैया जी, बहुत बहुत धन्यवाद। लिखा, कभी आएगा भैया बंजरिया। कभी कहाँ, वही हमेशा कभी करना है। आएंगे कोई दिन, अगर टाइम मिलेगा तो आएंगे भैया जी। स्टार्ट कॉल, कॉल ना करो, स्टार्ट। हाँ, तो कहूँ, कहूँ नजरिया सुना लो, बस यहीं से देख ले छोटू बस। कमेंट कीजिए भैया जी, आप कहाँ से हैं? क्या लबलबी लौंडे लगाए हैं। तुम याद रखना कहीं भूल अरे भैया, कॉपीराइट मने आवाज दे, मने हो ना बिन गाए। ये कौन से हैं? भैया प्रिंस पांडे, हेलो जी भैया, भैया नमस्कार बाबू, भैया नमस्कार। भैया श्रीमान जी, भाई जी, बाबू जी, नमस्कार भैया लोग। भैया लोग, आप लोगों से निहोरा बा, रिक्वेस्ट बा, मने हंस ले मर्दानी, हंसबा की बतिया करबा। तो मने भैया बात ये बा कि लोग भैया जाके भैया लोग वीडियो देखें भैया, यूट्यूब पे हम लोग का बना हुआ है। चैनल है हमारा, ये यस यूपी कॉमेडी के नाम से चलता है भैया जी, ये यस यूपी कॉमेडी। भैया मतलब टाइप कीजिए। भैया हम लोग जिस पे लाइव है भैया उसी पे हम लोग का वीडियो मिलेगा आप लोग को भैया, इसी चैनल पे जाइए भैया, प्रोफेशनल चैनल पे अभी लाइव आए हुए भैया। इसी पे मतलब आप लोग का बिल्कुल एकदम हम लोग का न्यू न्यू कंटेंट मिलेगा आप लोग को, सबसे हटके कंटेंट रहेगा, देखिए लोग। भैया, भैया नहीं बहन, अच्छा, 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 तब, अरे भैया नमवा तो भैया, अरे, मने, हाँ, ठीक है, हाँ, ठीक, ठीक। भैया जी, मतलब, अरे, बहन जी, बहन जी, सॉरी, सॉरी। मतलब, जैसे बतिया ई बा, जैसे, का नाम है, तनी आइडिया बनल बा, वैसे आइडिया भैया लिखल बा प्रिंस पांडे। प्रिंस पांडे, इसीलिए जान नहीं पाए थे। बहुत बहुत धन्यवाद, आप जो कमेंट कर रही हैं। अच्छा, भाई की आईडी है, चला, चला, ठीक बा। तो थोड़ा हमरा कहना ई बा कि थोड़ा लोग मतलब यूट्यूब पे जाइए भैया, आप लोग, अरे मतलब बहन जी, अरे थोड़ा मतलब दिमाग, हाँ, तो मतलब, तो थोड़ा जैसे बढ़िया बात नहीं, लोग यूट्यूब पे जाइए और भैया उस, अरे बहन जी, मतलब उस पे आप लोग को वीडियो मिलेगी। एक वीडियो हम लोग की है, पागलों के शहर वीडियो है। पागलों के शहर, बहुत एंटरटेनमेंट वहाँ पर हुआ है। मतलब वहाँ पे वीडियो, वहाँ पे हम लोग के एगो वीडियो है पागलों का शहर है, और एगो वीडियो हम लोग के फूफा जी भैया, जिसमें फूफा हमको लोग बना दिए हैं कि बन जाओ फूफा। मने बताओ, अभी हम इनको फूफा लग रहा है। थोड़ा बहन जी लिखिएगा कि आप कहाँ से आती हैं। हाँ, मतलब ये कौन सा जिला मतलब जैसे ताकि हमको पता चले कि मतलब वीडियो हमारी कहाँ जाती है, लोग कहाँ से लोग देखते हैं। मतलब इतना हम लोग को आइडिया हो जाएगा बस। आप लोग मतलब कमेंट कीजिए भैया, बहन, कमेंट कीजिए। जो भी है कमेंट कीजिए, आप लोगों से रिक्वेस्ट है बहुत बहुत। तनी मनी हो जाएगा। अरे तू ससुरा में जब रोवेलू, हमरो करेजवा तड़पेला। अरे फिकर न करिहा बन के धड़कन, दिल में तोहरे धड़कीला। तू ससुरा में भाई बहन जो हैं अभी हमारे लाइव में जुड़े हुए हैं, कब्र में हम तड़पेला। हमारी वीडियो कहाँ से लोग देख रहे हैं, जल्द से जल्द कमेंट करने की कोशिश कीजिए। तो भैया लोग, आप लोग कमेंट कीजिए, और मतलब यहाँ नहीं कर सकते तो लोग जाके उस वीडियो में कमेंट कर दिए जो है, उसमें भैया वीडियो आप लोग की अच्छी मिलेगी। जैसे मान लो जो है आप लोग जाइए, और हाँ भैया एक बता रहे हैं बात आप लोग को भैया, जैसे मान लीजिए कोई भी कंटेंट आप लोग को दिमाग में भैया अगर है, कोई भी कंटेंट हो, जैसे किसी तरह से कंटेंट हो मतलब बनाने के लिए, तो भैया आप लोग कमेंट कीजिए, हम लोग उस कंटेंट को बनाएंगे भैया। और कंटेंट पूरा हमारा अवधी भाषा में रहता है भैया, ठीक है? आप लोग को अवधी भाषा फुल मिलेगा। और उसमें हम लोग मतलब ये कोशिश करते हैं कि लोग थोड़ा हंसें भैया, क्योंकि ये मान लीजिए हंसना ही जीवन समझ लीजिए, हंसना ही। शमशेर खान बंजरिया समझ लो, शुद्ध हो जाओ भैया। शमशेर खान ने काट दे तुमका, तुम बहुत देर में लई पाया, समझ लो। मार मार कि साले बेड़ होइ जी होए मैं यहाँ। मतलब जब फोन करो, फोन उठावा ना, उठा लिया है शमशेर। इतने बड़े क्रिएटर होकर फोन नहीं उठा रहे हो हमारे मतलब बताओ, अरे बताओ, हम लोग मतलब इतने बड़े ना हैं, छोटा मोटा क्रिएटर है तो तुम फोन उठे मतलब हमारे यार। अरे मानते हैं कि तुम थोड़ा मतलब जैसे तुम्हें सदिया लग गइल बा। उज्जल हो। सुनो कतवा। जैसे मानते हैं कि तुम्हें थोड़ा सदिया लग गइल बा तो तुम तन बतिया हमसे जिन करा, लेकिन तनी जो लोग ध्यान डालो। प्रिंस पांडे, भैया नहीं बहन, भाई की आईडी है। अरे चला, मतलब बढ़िया बा, लोग मतलब हम लोग को इतना चाहे, कमेंट किए, देखे, और क्या चाहिए हमें? मतलब इसके लिए भैया हमें लोग बिल्कुल आप लोग दिल से धन्यवाद, thank you. कहाँ से आ रहे हैं भैया, अभी जो नए जुड़े हुए? तो भैया लोग, आप लोग का भैया स्वागत है हमारे भैया न्यू लाइव में। भैया आप लोग जो ये हमारा चैनल है एएसयूपी कॉमेडी, मतलब जिसपे हम लोग भैया लाइव हैं, इस पे भैया आप लोग को वीडियो मिलेगी, अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो, अवधी वीडियो। सलाम वालेकुम, सलाम वालेकुम, ए सब मिला के झल्लू पल्लू लल्लू, अरे सब मिला के मैंने वालेकुम सलाम। हाँ, तो भैया आप लोग जाइए, क्या नाम वीडियो हम लोग की फूफा जी देखिए, फूफा जी बनाए हमको हैं। और क्या नाम वीडियो का है, मास्टर जी भैया वीडियो हम लोग की मस्त वीडियो है मास्टर जी। तो भैया क्या नाम है भैया, हाँ भैया इसमें जो है वीडियो मास्टर जी है, उसमें एगो लड़का जो है अभी मतलब जस्ट लाइव आई बा शमशेर खान बंजरिया, उसमें भैया उसका इतना बुरा हाल होता है कि लोग को मजा बिल्कुल देख के फुल आएगा, इतना हम बता रहे हैं। तो भैया आप लोग को दिल से भाई लव you भाई, नमस्कार भैया लोग। भाई लोग कमेंट कीजिए भैया, आप लोग कहाँ से देख रहे हैं, हम जानने की कोशिश करेंगे आप लोग कहाँ से बोल रहे हैं। तो भैया लोग लव you भाई, आप लोग भैया मतलब जुड़े भैया, मतलब बहन भी जो है, मतलब कोई होगा, कोई भी हो, जुड़ने की कोशिश कीजिए जल्दी से जल्दी। मतलब भैया, मतलब ये लोग हमको काफी मुहाते हैं भैया, ये बिल्कुल सत्य बात है। शमशेर खान कुछ बोलोगे? तुमको काट दें, बताओ मेरे रास्ते में तो बताएं शमशेर खान। कुछ बोलो, कुछ बोलो, जोर चालू, जोर। कुछ बोलो, चालू, जोर, चालू हो गया। बोलता हूँ, समझाइए, सब लोग जुड़ रहे हैं, खाली सोने में। तो भैया ऐसा है कि थोड़ा हम लोग, आप लोग कुछ थोड़ा कॉमेडी हो जाए, हो जाए। हो जाए का, लोग गए, मजा कुछ नहीं आएगा। आइए आप लोग भैया जी जुड़ने की कोशिश तो बात ऐसा है क्योंकि एंटरटेनमेंट कुछ करने जा रहे हैं आप लोगों के भैया, ये मान लीजिए हम लोग लाइव बहुत दिन बाद आए हैं। एक बार हम लोग लाइव आए थे, उसमें लोग काफ़ी लोग आए थे, दोबारा हम लोग फिर आए हैं आज। भैया हम लोग का कोई टाइम नहीं रहता कि हम लोग लाइव कब आ जाएं। भैया जब हम लोग का मूड हुआ लाइव, तुम टप से आ गए और तुम टप से लाइव आ गए। तब मैंने बात ऐसा है। ऐसा है। अरे हम कौने नहीं जइबे। यू का है? हैं? अरे यू का है कहत हो? अरे हम गौने नहीं जइबे, हर मोर बलम रसिया। अरे सुर सोझाई लियो मार, हम उज्जल नाम मत बनो मार, वो सुर सोझाई लियो अपन। अरे दवाई यार देबे ना किसको तो का बताई। अरे हम गौने नहीं जइबे, हर मोर बलम रसिया, कि हम गौने नहीं जइबे बलम रस। अरे गौने नहीं जइबे बलम रसिया। यू कहे, मैंने जब ना जानत हो तो ना गाँव से लेके हैं। तो तुम चलो, तुम सुनाओ। भैया संजय सिंह, भैया संजय सिंह भैया, हाल तो भैया मस्त है। भैया आप लोग भाई लव you दिल से भाई। लव you भाई, love you, love you too. भैया ये हमारा जानते हो कौन है? पत्रका, ठीक है, पत्रका उर्फ रुबीना जी, इनकी आईडी सब लोग चलती है रुबीना जी नाम से है सबको भैया। उर्फ रुबीना जी। ओके, ओके भैया, thank you. भैया हाँ, हाँ, ठीक तो हमको पता होगा क्योंकि आप लोग ठीक होंगे तभी हमारा लाइव देखेंगे, वैसा तो मतलब मजा आए। अरे तुम हंस रहा, मैंने बता समझ ना रहा हमारे क्या कह रहे हैं। Thank you भैया जी। तो भैया, अरे भैया इतना गुस्सा क्या हो संजय सिंह भाई? अरे कोई समस्या बता हमरा से लोग बोलो। क्या हुआ? सोनू क्या हाल है? सोनू बहुत बहुत अच्छा है भैया, आप अरे लोग मतलब सब मिलाए के, मतलब मिलाए मिलू। तो भैया आप लोग मतलब आए हो लाइव में। हाँ, अरे रख दिया अपना कलेजा निकाल के, वही हाल है। अरे रख दिया अपना कलेजा निकाल के, अरे भैया लाइव वाले हैं बढ़िया बढ़िया चाल के। अब कुछ ऐसा थोड़ा दिमाग काम ना इसी तरह मजा आ रहा वीडियो देखकर भैया। अरे तो हम लोग भैया थोड़ा हम लोग जानते हो, कमेंट बोला मजा आ रहा देख के, तो भैया मजा तो अइबे करेगा। थोड़ा हम लोग कॉमेडी में अब आ गए हैं ना, तो मजा नहीं देंगे तो मजा कैसे आएगा, तनी बताइए। और बोलबे कि घुसेड़ दे, बताओ सिस्टम में तो रखे लोग। हम भी आएंगे। आप भैया, सुनो, सुनो भैया, आप लोग कमेंट कीजिए भैया, आप कहाँ से बोल रहे हैं, बस हम आप लोग से खुद मिल लेंगे यार, खुद ब खुद मिलेंगे भैया। संजय सिंह, हम मिलेंगे आप लोग से। आप लोग कमेंट कीजिए, कहाँ से बोल रहे हैं भैया आप लोग, सिर्फ कमेंट कीजिए, कमेंट कीजिए, कमेंट कीजिए, हम टप्प से मिलेंगे आपसे तुरंत। आपको उठा लेंगे वहीं से। नहीं, उठाएंगे नहीं, मतलब। अरे, मतलब उठा के लाएंगे, साथ में बैठाएंगे। नानपारा, अरे भाई, जियो भाई, लव you, मस्त बा, मौला बा, ताजा तरीन, बेहतरीन बा। तो भैया, करे का ननपारा जालू, सुन ले बड़ा लोग। अरे ननपारा बहराइच भैया, हम लोग, हमरा भैया। ई अत्ती घरे ननपारा रहे बहराइच। अरे, माने कि जिला बहराइच बा, जानत नहीं खे लोग। अच्छा, अच्छा, अच्छा। माने, यार, अरे, मतलब बतावा, ननपारा बहराइच में कौन अंतर बा लोग? और भैया लोग अभी जुड़े हुए हैं, नए लोग, वो बताइए। हाँ, अरे भैया, हम तो भैया, चलिए बस भैया, अच्छा है तो भैया आप ऐसा कीजिए भाई, कोई वीडियो कमेंट कीजिए कि हम ये बोल रहे हैं, नंबर डाल दीजिए भैया, हम लोग आप लोग से खुद कांटेक्ट करेंगे, आप लोग से मिल लेंगे, उसमें क्या होता है यार? अरे अब हम लोग, अरे हम लोग कोई इतना बड़का स्टार तो है नहीं, कोई इतना बड़ा ना हो कि सर तो हम खा मिले, आप कपड़ा का टप्प से, और आप लोग का बिल्कुल फोन 24 घंटे से लेकर 36 घंटे का फोन आता ही है कि भैया हम लोग एसीपी कॉमेडी वाले। कोई दिक्कत नहीं है भैया, क्या करिए? हाँ, अरे मतलब जैसे भैया हमको पता है गाई ना देहो, लेकिन जैसे मतलब हम लोग का प्यार भैया, आप लोग जब प्यार देहो हम लोग का, तब प्यार मिले, तब दिल खुश हो यार। वैसे दिल तक खुश रहते लोग, लाइव में जुड़े, पहली बार आते हैं, मन तो कुछ कहते किया, थोड़ा उथल पथल कूद फांद हाथ गोड़ तुरता लीन यार। तो मने भैया बात ऐसा है कि मने कि बताइए, बताइए। तो भैया, हाँ भैया, एक भैया सूचना है कि भैया हम लोग की जो वीडियो भैया आप लोग है भैया, जो फेसबुक है, आवश्यक सूचना। अरे ट्रैक्टर वाले यार, सारे दिमाग खराब हो करते हैं। साले कहे सब ट्रैक्टर का ये है। मने बताओ, जितना ट्रैक्टर एजेंसी में ना, उतना ट्रैक्टर हमरे मुहर्रम निकलते रोज की रोज सर, ई दशा है। तो मैंने बात यूँ कही थी, हाँ भैया, ऐसा एक इम्पोर्टेंट सूचना है भैया, आप लोग का इम्पोर्टेंट, इम्पोर्टेंट। आधे घंटा कहाँ चले गए रहा? कहाँ रहते घंटा? बात ये मैंने कही थी भैया, भैया जैसे आप लोग भैया फेसबुक पेज हमारा जो एसयूपी कॉमेडी है, जय हो, जय हो, जय हो भैया, जय हो भैया, जय हो और जय हो भैया। हाँ, मतलब हम ये कह रहे हैं भैया, आप लोग जैसे फेसबुक पेज पे भैया लोग प्यार दिल खोल के अपना जो बौछार लुटाए पुटाए देते, कोई दिक्कत ना है, मस्त है भैया। उसी तरह से भैया आप लोग प्यार यूट्यूब पर दे दो एक बार, उसके बाद भैया आप लोग के हम लोग समोसा लेबे, है ना, समोसा मीठी चटनी। हाँ भैया, फॉलो तो करे, हमका पता है, फॉलो है, फॉलो है, फॉलो है। हम जानते हैं लोग का लाइक आता है, देखते हैं कौन कौन किया है, तो उतना हमको पता है, इसीलिए बोलते हैं ना कि भैया आप लोग जो है मतलब पेज फॉलो किए हो, अच्छी बात है, गुड है, मस्त, मौला ताजा तरीन बेहतरीन है। तो भैया लुकाए के ऐसे काम हो यार, ऐसे, ऐसे। एक घंटा पूरा दी। एक घंटा पूरा दी, चले, पूरा एक घंटा। संजय सिंह कौन है? कोई तो है ना? संजय सिंह तो ये लिखे, खाली ये लिखे, ये फुल नाम है। तो भैया लोग, बात वही है, मतलब जैसे भाई जिस तरह से आप लोग प्यार भैया करते हो, क्या लिखे हुए हैं? पेज पे करते हो भैया, उसी तरह से भैया आप लोग लिखा, जय हो, जय हो भैया लोग। आप लोग भैया जिस तरह से भैया फेसबुक पेज पे भैया प्यार करते हैं, अभी जुड़े हुए हैं, वो कमेंट करें कहाँ से हैं भैया। जो लोग न्यू जुड़े हैं भैया, वो लोग टप से कमेंट करें भैया कि आप लोग किस जिला, किस जवार, किस नगरी, किस मोहल्ला, किस गली और किस खंती से मतलब बोल रहे हैं। किस खंती, किस चकलैया से नी, किस बबुआ के पेड़ से आगे से नी, मतलब मिला मिला कहाँ से कहाँ से बोल रहे हैं? शमशेर खान बंजरिया, तुमका अब शमशेर खान तोड़ देबे, तुम काहे ना कमेंट करो, ये तो बताओ कहाँ से बोल रहे हैं कम से कम यार। पूरा पूरा एकदम पूरा खानदान लिख दो बड़ा भाई के नाम पूरा। तो भैया बात ऐसा है कि मतलब टाइम चल रहा, वैसे भैया आप लोग प्यार तो दिल खोल के दिखाए दिया मैंने हमका। और बताइए भैया लोग। तो भैया आप लोग के दिमाग में कोई अगर सवाल हो बढ़िया एकदम, ओका तुरंत जारी करो। ओका तुरंत हमारे हवाले करो। उ सवाल के उत्तर 2 घंटा से लेके साल भर। अरे साल भर बहुत लंबा हो गया। ज्यादा हो गया ना? 2 घंटा से लेके 2 दिन के अंदर पक्का उस सवाल के उत्तर जरूर मिली, बिल्कुल राइट, 100% लिखित, सिखित, पिखित सब गारंटी बा हो। तो मने बात ऐसा है, कैसे गनवा वाला है, गनवा तनिक। संजय सिंह, मैं बहुत बहुत धन्यवाद भैया आपकी, बहुत बहुत धन्यवाद भैया। कि आपके मेरा कमेंट, इतना बड़का स्टार नहीं हो गए हैं कि आप लोग का हम बिल्कुल भूल जाएंगे। चिन्हे नहीं भूलेंगे। ध्यान नहीं देंगे, चिन्ह नहीं, बिल्कुल खो कभी नहीं भूलेंगे भैया जी, ऐसे हैं। क्योंकि सुनिए, हम लोग भैया यूपी, बहराइच जिला, नानपारा, भुसैली पुरवा। खंती पुरवा। अरे खंती में तू भुसैली पुरवा हम कहते ना। अच्छा। खंती पुरवा, भुसैली पुरवा और वो का नाम छोटवा, वो गाँव नाम ठेलवन पुरवा। ठेलवन पुरवा, खंती पुरवा, भुसैली पुरवा, ठीक, तीन गाँव रही थे। ढोलपुर में वही रहा था। अच्छा, हाँ, ढोलपुर के बगल में पड़ता है ना। हाँ। तो हमारा हाथ है, तो मतलब हम लोग कभी भूलबे ना, ठीक, बिल्कुल, हम लोग का बिल्कुल एहसास पूरा है कि भैया लोग का मतलब प्यार कैसे मिल रहा है। और भैया हमको ये बताओ जरा, संजय सिंह, मतलब एक लोग भैया, क्या नाम है, संजय सिंह राजपूत हैं, बाकी ये लोग संजय सिंह हमारे गांव से आते हैं, वही है क्या? वही है? भैया जी? कुछ हमको लग तो वही रहा कि भैया लोग नमकीन वाले हैं, क्या नाम है? उन्हीं तो है लगता है, ये क्या? और क्या हाल है? हाँ भैया, ना वैसे छोटू बंटनिया। और भैया एक जो है अभी, वो कहाँ से आ रहे हैं? भैया और भैया लोग कमेंट करते रहिए दिल खोल के भैया, मस्त बा, मौला बा, ताजा तरीन रंगीन बिहीन सब बा। का ताजा? ताजा मतलब मन ताजा, और क्या यार। कि हम पहनले बानी नया का जमाना के ड्रेस। अरे, ये गाना बिल्कुल सब दिमाग खराब करके धर दी इसे। अरे कर तारा देख के का मूड तू फ्रेश। वाह, वाह। अरे दिल्ली वाली तू ही लाल। वाह, वाह, वाह। सुन लो, वैसे चरबिया ने एक तमाचा में उल्टे जो खट से खंती में हो जाए के छुट्टी। हे दिल्ली वाली तू ही लाल किला हौ का। तोहरा आँख नीला नीला बाट सीला हौ का। अरे यार, बताओ, 1 घंटा हो गया है, चुनही कम से कम बनाओ, चुनही खावा जाए ना, कुछ तो सारे के हैं निकाला है, आओ का चुनही लाओ, खावा जाए। चुनही खाई। अरे यार, का मार हुआ? तो सुन लो भैया, बताओ, अत्ती वीडियो बनी है, सब वीडियो में बताओ, ये अत्ता चुनही खावे नहीं, का बताए दी? अब कही थे इसमें खाओ तो चुनही खाओ थे ना, ऐसे काम चलिए, बताओ यार। और का नाम तुम छोटू शमशेर खान बंजरिया? वो हमार पटरा मार बेड़ कर दीन जी हो, का बताई तुमका? ई छोटू बार बार लपलपी तुम लगाओ, लप लप आवत जात हो ना। अरे ये कंटिन्यू बने रहो। कंटिन्यू बने रहो, हैं? हाँ भैया, संजय सिंह, जय हो भाई, जय हो, जय हो, जय। अब तनिक बता दो भैया, संजय सिंह राजपूत बड़े लोग हो कि सिर्फ संजय सिंह बड़ा जा हो? अच्छा, ये बताओ, काहे में आओ तो संजय सिंह आओ कि राजपूत आओ? अरे भाई, इसे हमारे कंटेंट में मतलब संजय मतलब काफी लोग हैं। संजय लोग के बहुत आदमी तो हम पूछ रहे हैं इसलिए। क्या है लिखे अभी? हमको बाल्टी दो। बाल्टी? यू का है? अरे भाई, बाल्टी यार का है? अरे बाल्टी ना, अरे बाल्टी ना, यार, बाल्टी। अच्छा, मैंने बाल्टी मतलब पार्टी ले, हाँ, पार्टी। भैया, बाल्टी पार्टी सब मिलेगा। थोड़ा एक बार आप लोग प्यार दिखा दो यूट्यूब पे जाके, ये इसी पे कमेंट करके एकदम फैला दो, एकदम तगड़ा आग लगा दो। पूरा पूरा दुकान ही ले लियो बाल्टी के, नहीं हो का? हाँ, तुम खाली एक बार यूट्यूब थोड़ा जाके फैला दो, जितनी वीडियो है। पानी भरे मन हो उमा, मन हो का चाहे जोन करे हो। मतलब वीडियो भी जितनी यूट्यूब की हम लोग की है, मतलब जो मुख्य वीडियो है, उसको थोड़ा लोग भैया जाके उठा के फैला दीजिए एकदम पूरा। अरे जितने नात रिश्तेदार, पटीदार, साली सरहज, भैया भाभी और जितने दादा दादी हैं और एकदम पूरा गांव मोहल्ला। चाहे जहाँ फैलाए भैया, लेकिन एक रिक्वेस्ट है मेरे, साली की ना भेजो, यो बात तय है। काहे, काहे? उससे का हुई? अरे, अरे, बहुत मजाक बना लिया था। नहीं, नहीं, अरे, सुनो, जब बनेगा मजाक, ठीक है, जब बनेगा मजाक, तब बनोगे रज्जाक। वो बात तो मान लो सही है। भैया, बात आपकी सही है, आप लिखा बहुत आगे जाओगे भैया, तो भैया आप लोग के जनता जनार्दन चच्चा भैया बहनी में, मतलब भैया बहनी का वो, मतलब प्यार होगा तो हो जाएंगे लोग, वो तो आप लोग के ऊपर चीज है। तो भैया शमशेर खान तुम भाग गए फिर लगता है। तो मैंने भैया बात ऐसा है कि भैया आप लोग भैया जो न्यू जुड़े भैया कमेंट कीजिए लोग खट से, भैया कहाँ से जुड़े हैं भैया? जुड़े हुए हैं भैया जी, क्या लिखे हुए हैं अभी? भैया पतलू भैया बाल्टी के, भैया बाल्टी जब चाहो तब बाल्टी तुमको हम तीन चार ठो, बाल्टी की पार्टी का मतलब बा मर्दे? पता नहीं यार, बाल्टी बतावत हैं, का कहत हैं यार? मने यार मन करत है कि चापाकल में कूद जाई, ऐसन दिल खुश बा भाई कि लोग मतलब कंटिन्यू बनले बाड़े लो, जो लोग छोटा नहीं खजा। भैया हम करता नहीं कि लोग बढ़ा, बढ़ा। जो न्यू लोग हैं अभी कमेंट भैया लोग कमेंट करा, भैया लोग कहाँ से भैया लोग बोल रहे हैं। अरे भैया, अरे यार भैया, पहले आप लोग को मजा देंगे फिर मजा लेंगे हम लोग। मजे ले रहे हैं भाई, भाई वो तो लेंगे भाई। पहले मजा, अरे मजे ले भैया, मजे ले रहे हैं भाई। हाँ तो मजा ले रहे हैं तो लेने दो भैया, क्या मजा ही तो ले रहे हैं। भैया वो हम लोग एंटरटेनमेंट करवा रहे हैं भैया, मजा ही दे रहे हैं। तो मने भैया बात ऐसा है कि आप लोग भैया कोई भी मतलब कंटेंट दिमाग में आप लोग को हो, मतलब जैसे कोई वीडियो आप लोग देखे यूट्यूब पे हो, जैसे सेम उसी तरह से आप लोग चाहते हो कि मतलब उसी टाइप में कोई वीडियो नया बनाया जाए, तो आप लोग उस टाइप का मतलब कंटेंट लिख के बोल दीजिए जो यूट्यूब पे, मतलब किसी वीडियो में कमेंट कीजिए, हम लोग उसका बिल्कुल उसी तरह से उससे अच्छा कोशिश करेंगे बने, है ना पतरकू भाई? बहुत बहुत भैया धन्यवाद। ऐसा ही बनाने की कोशिश करेंगे वीडियो। खाली आप लोग बताइए भैया कैसा वीडियो बनाना है। और भैया जो न्यू लोग जुड़े हैं अभी, वो कमेंट कीजिए भैया। तो भैया लोग, आप भैया स्वागत है आपको भैया हमारे लाइव में, स्वागत है भैया लोग, नमस्कार, प्रणाम, सलाम अलैकुम, आदाब। क्या लिखे हुए हैं? का भैया, का लिखल बा? मजा कब पिया जाए बाल्टी में। मतलब हमरा के लगा था संजय से नहीं बड़ा जाओ। अरे उन्हें लगता है भैया, आप लोग भैया न्यू लोग जुड़े भैया, कमेंट कीजिए भैया, आप लोग कहाँ से भैया आ रहे हैं और भैया मतलब बहुत बहुत स्वागत कहाँ लोग देख रहे हैं भैया। और भैया बिल्कुल हमारे एकदम दिल से आभार बा भैया लोग, मस्त बा, ताजा तरीन बेहतरीन बा भैया लोग। न्यू लोग भैया कमेंट कीजिए कहाँ से हैं। तो भैया ये में लिखा है मजा कब पिया जाए बाल्टी में, तो भैया बाल्टी वाला चीज भैया ये चीज हम बताएंगे आप लोग को जो है थोड़ा रुक के। ओम फॉर्म क्या हो गया? अरे ओम फॉर्म धुर्राटे कट रहा होगा क्या? है ना? ये ऐसा अरे माने हम कुछ गलत कहा नहीं दिए हैं, जानते ना? नहीं, ऐसा कोई बात नहीं है। तो प्रधान जी बताइए कि मतलब विकास हो रहा, नहीं हो रहा है? विकास? हाँ। कौन सा विकास? मतलब आवास वास सब आठ पैसा का हो गया? ये क्या हुए? शमशेर खान बंजरिया, तुम बार बार भाग जात हमें। अरे वाह, मार पटरा बैंड कर दी। सुना, कमेंट में नानपारा दाखिला जुगराजपुरवा। लागत है हमरा भैया लोग, भैया जो लोग न्यू जुड़े भैया, उनको लोग को दिल से भैया स्वागत, सलाम वालेकुम, प्रणाम, नमस्ते, आदाब। लल्लू पल्लू झल्लू सब भैया एकदम दिल से भैया लव you भैया। भैया आप लोग से निहोरा बा भैया लोग यूट्यूब पे जाए भैया, भैया वीडियो आप लोग की मिलेगी, कॉमेडी वीडियो, अवधी वीडियो मिलेगी भैया लोग, जाके लोग देखे टप से कमेंट कीजिए, बिल्कुल उसमें कमेंट में खूब गरिया दीजिए। गरियाइए, कोई दिक्कत नहीं, आपको कुछ ही नहीं बोलेंगे कि क्या, क्यों गाली दे भैया, जैसे मन जैसे जब कोई होगा अपना तभी तो गरियाएगा। जब होएगा नहीं मतलब तो क्यों गरियाएगा? सुनो, इसे ये मान लीजिए भैया, गाली आपको वही देगा जो आपको कहीं ना कहीं दिल से टच करता है। कमेंट कीजिए भैया जी, जो भी नए आए हुए हैं, कमेंट कीजिए। भैया लोग स्वागत बा भैया, स्वागत बा भैया, पांचवें लोग, चौथे लोग, स्वागत बा, स्वागत बा, गुड गुड गुड, बेस्ट बेटर। मने मार एक लवरियाव ना, हे बुंटनिया, छोटू। अरे लवरिया, छोटू, ए सुनो छोटू, तुम हुआ के हो शादी करे, शादी ना का करे? मंगनी करे के, सुन लो। भैया लोग नमस्कार भैया, आप लोग जुड़े हैं भैया, हमको लोग को दिल को भैया खुशी हुई। भैया आप लोग वीडियो देखिए यूट्यूब पे, कॉमेडी वीडियो देखिए भैया, आप लोग अवधी वीडियो मिलेगी। कहाँ से आप देख रहे हैं हमारा लाइव? भैया लोग, भैया नमस्कार भैया, स्वागत है भैया, आप लोग कमेंट कीजिए भैया, बाल्टी देंगे, देंगे, पार्टी मिलेगी भैया, आप लोग भैया कमेंट कीजिए भैया। इसमें भैया कोई बिहार से भैया कोई जुड़ा हुआ है क्या? कुछ हमको मतलब आया हो कि भैया कोई बिहार से जुड़ा शायद। कोई भी हो भैया, कमेंट कीजिए। क्योंकि भैया यूपी बिहार में खेले वाले नमवा भैया लोग के करना बा। बतिया ऐसे बना, तो मने बात ऐसा है। मेहंदी लग शमशेर खान बंजरिया, ये सब मत बोलो। शमशेर खान बंजरिया, सुन लो, तुम्हारी मंगनी है, समोसा लेके आओ, चलिए। देना पड़ेगा भैया, जो अभी लाइव में हमारे जुड़े हुए हैं। हाँ। इनका भैया शमशेर खान बंजरिया का अभी मंगनी हो रहा है। मंगनी। पूरा डिटेल में इनका हो रहा है, मतलब 8-9 दिन रह गया है, तो इनसे भैया पार्टी मांगने की कोशिश कीजिए। अब हाँ भैया, उसमें ये मतलब जैसे, सुनिए, जैसे अगर हम लोग वहाँ जाएंगे मंगनी, मान लीजिए, अरे यूपी वाले भैया लेके रहा, जैसे, अरे यार भैया। अरे रुक जाओ, आंधी हुआ, पता नहीं क्या। भैया सुनो, मैं ये बोल रहा हूँ भैया, जैसे मान लीजिए अगर इनके मंगनी में हम लोग जाएंगे, पहुँच गए अगर, अरे मान लो जैसे बुला लेंगे तो, वैसे तो मान लो कोई बस बात नहीं है, जैसे मान लो बुलाइन हमका कि मने भैया घोड़ा भैया पतरकू भैया आए जाओ, तो हम लोग मने इनके मने मंगनी करे थी, पहुँच जाओ जी, वहाँ जाओ जी, तब हम लोग वहाँ लाइव आवा जी, दिखावा जी कि मतलब देखिए। सबका दिखावा जी कि छोटू का अभी मंगनी हो रहा है। हाँ, क्योंकि भैया छोटू छोटुआ नहीं रह गया है, बड़ हो गया बा, हाँ, बड़ है। छोटुआ अब तनिक गुस्सा जिन होखा मर्दे, कोई बस बात नहीं करता। बस तो लाइव में लोग बनल रहा खाली बस, और लोग कमेंट लोग करत रहा बस। कमेंट काहे से भैया, कमेंट से तो नहीं भैया। संजय सिंह यार, तुम ऐसे यार एनर्जी देता हो, एनर्जी, मतलब तुम बहुत बहुत धन्यवाद भैया, संजय भैया। जी, I love you all। नहीं, हाँ, सुनो, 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 हमको लगता है जो है इनकी आईडी मतलब वो नहीं, कोई दूसरा चला रहा है, क्योंकि उसने लिखा संजय भैया नहीं, संजय क्या भी वो लिख के आया था, क्या उस पे लिख के आया था, क्या नाम इसकी आईडी थी प्रिंस नाम से, उस पे लिख के आया था भैया नहीं बहिन है। तो कुछ लगता है। कुछ हमको लगा शायद संजय की आईडी कोई दूसरा चला रहा है भैया। अरे बारात, बारात कहो तुमको मुलाकात लेके चलेंगे, बारात तो दूर की बात है भाई। बहुत बहुत धन्यवाद भैया, संजय भैया जी। और भैया जो न्यू लोग जुड़े हैं भैया, वो कमेंट करें कहाँ से देख रहे हैं हमारा लाइव। मने कमेंट भैया करबा तभी लोग तनी हमरा के एनर्जी मिली, क्योंकि जब होगा एनर्जी तब होगा, जब मिलेगा एनर्जी तब करेंगे ममता बनर्जी। ममता बनर्जी। मतलब उसका अर्थ गलत नहीं है, जानते हो उसका अर्थ है मतलब ममता, यानी माँ की ममता, माँ का प्यार, यानी मतलब प्यार का बनर्जी, वही बात हुआ घूम फिर के। कौन बात? अरे यार, या भगवान, अल्लाह मियाँ, तौबा, तौबा, खुदा खास्ता। मतलब बात भैया ये थोड़ा ऐसा है। गनवे पे ज्यादा हो लोगन का। अरे हम चाहते तो भैया बिहार से, हमको पता था बिहार से भैया, बिहार से जान, संजय सिंह बिहार से बोल रहे हैं। मने अरे हम समझ गए हैं, ये संजय सिंह भैया नहीं है। कुछ हमको डाउट, मतलब उसमें क्या ना, जो भी आईडी पहले आई थी। प्रिंस क्या वो नाम था उसमें? संजय सिंह की आईडी हम चला रहे हैं। मैं क्या बोला, कुछ हमरा के लगा था ना। बहुत बहुत धन्यवाद भैया जी। भैया जी, भैया जी कहाँ रह गए? भैया जी बचबे नहीं किया। खैरी पुरवा यू का है भैया? यू का है भैया? शमशेर खान बंजरिया, खैरी पुरवा। अच्छा, अच्छा, बहुत बहुत भैया जी, ये जो खैरी पुरवा अभी लिखे हुए हैं, इनका खंती चकलैया से ब्याह हो रहा है। भैया लोग इसमें जो भी न्यू जुड़े हैं, भैया लोग कमेंट करा जाए, कमेंट करी जाए। हमारे छोटुआ का भैया अभी शादी होने वाला है, तो आप लोग आने की कोशिश कीजिए। और छोटू तो बोलेंगे ही नहीं कि हम आएंगे या नहीं आएंगे। भैया हाँ, आईडी उनकी भैया हम जानते हैं, उनकी भैया आईडी हमको पता चल गया, क्योंकि हम लोग ओके, ओके। क्योंकि भैया मतलब ये जैसे थोड़ा, जैसे मतलब हम लोग का वो रहता है, अरे सब झूठ है भैया, लेकिन ये सब फैसला कल होगा, कल हमारे दुकान पे आना, मिलेंगे, उसके बाद जो होगा सब बताना हमको, लोग देखेंगे, जानेंगे कैसे क्या मतलब होता है। तो दिन बैठे पुरवा, हाँ, हाँ, नहीं, नहीं, ये गाँव बहुत सही भैया है। बहुत सही, बहुत ये गाँव भैया हम आने वाले लोग हैं दिन बैठे पुरवा। ठीक है, मिलेंगे, बताएंगे लोग जो आप लोग को। दिन बैठे पुरवा। अरे संजय भैया, कौन संजय भैया? हमको ही नहीं पता है कौन संजय भैया। नहीं, अरे उनका एड्रेस बदलता रहता है। क्या बोल रहे हैं भैया? हम बोल रहे हैं एड्रेस अभी ननसारा आए थे, उसके बाद बहराइच चले गए, उसके बाद बिहार चले गए, उसके बाद अपने क्या बोलते हैं भैया की आईडी चला रहे हैं। कौन से, कैसे? नहीं, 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 अरे आदमी यार, कौनो में को सोना जड़ा है कि आदमी बढ़िया यार है। लेकिन मिला मिला के मने आदमी बहुत अच्छे हैं भैया जी, जो हमारा लाइव में अभी आए हुए हैं, आप लोगों का स्वागत है बहुत दिल से। स्वागत है, स्वागत है, सत्कार है, दिन रात चमत्कार है, क्योंकि भैया इनका सब वो है, मतलब आप ही लोग का जलवा है भैया जी। आप ही लोग का जलवा, तभी तो हम लोग कलवा है। का कलवा? कलवा, कलवा। दिन निकले पुरवा। हाँ, तुम तो यहाँ रहते हो, पता हमका है। बताओ साले का, जब वीडियो बनावे को होता है, इनके यहाँ पहुँच जाओ। तभी लाली लिपस्टिक लगे हुए हैं यहाँ, तब इनका बैठाओ, जब इनका डांटो, जब इनका डांटो कि नहीं चलो, तब ये जइहैं जो है, आए भैया जी, तब ये ऐसे इन्हों करी है, जब इनका पता लागी कि का बोलत है, कहीं बारात चल, तभी कहीं, "अरे रुके रहो, तो निकल नहाई।" थक गई, इतने के थक गए। कहीं हक गई, जैसे झाड़ा फिरे। दिल है आपके पास। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद। क्योंकि भैया सुनो, इसमें भैया हम लोग दिल कमाते हैं लोग, मतलब हम लोग कुछ अच्छा करके लोग को दिल खुश करते हैं भैया, तो वो लोग अपना खुशी देते हैं हम लोग को हैं। और भैया जी जो भी न्यू आए हुए हैं, कमेंट कीजिए भैया, कहाँ से हैं? तो मने बात आप लोग कमेंट कीजिए भैया, जो न्यू आए हुए हैं, कमेंट कीजिए कहाँ से, कैसे हैं। तो संजय भैया, बात ऐसा है कि थोड़ा मतलब हम लोग आप लोग से जल्द मिलेंगे, है ना? बात मिल लीजिए, है ना? जैसे मतलब बताओ, बताओ बेचारे इतनी देर रुकेंगे कम से कम। लेकिन ये अच्छा एड्रेस अपना बताएं, कहाँ से हैं, कहीं बोल रहे हैं ना, अनपारा से आ रहे हैं क्या? तो सपना कहे ये क्या लिखे हैं? देख ले लो हमरा छोड़े के। छोटू, कैसे दूसरा वाला? अरे सपना कहे देख ले लो हमरा छोड़ी के। अरे तो कहाँ से हुनर लैल है? बहुत हॉट वीडियो बनाते हैं। बहुत अरे भैया, सब सुनो, सब आप लोग का क्रिया, अरे क्रिया नहीं, सब लोग आप लोग का मतलब रहमो करम अरे क्रिया करम ना हो, कार्यक्रम। अच्छा, मतलब ये सब आप लोग का भैया रहमो करम अरे। सब है भैया लोग को हम लोग मतलब बनाते हैं भैया। देखिए, हम लोग का मुख्य उद्देश्य है कि भैया कंटेंट किसी का चोरी न करें, बाकी हम लोग कंटेंट किसी का देखते हैं, उससे हम लोग कंटेंट अलग करते हैं भैया। बढ़िया बा हो। बढ़िया। तो मैंने भैया बात लाइव चल रहा है, थोड़ा लाइव आ जाओ, थोड़ा तुम भी आ जाओ, खोलो यूट्यूब खोलो, जरूर जरूर जरूर। ये देखिए हम। देखियो, अच्छा, वही लप लप कोई करत रहे कि देख। नाम का रहा है तुम्हारा भैया? नाम वो देखा। दारा सिंह। हाँ, तो मैं कमेंट नहीं करता, पता नहीं चला कोई कौन है, बाकी लोग देखा। तो मैंने बात भैया ऐसा है, थोड़ा अभी हम लोग का टाइम भैया 8 मिनट बचा, खाली 8 मिनट। भैया, 8 मिनट के अंदर आप लोग का कोई भी टॉपिक है, कुछ भी है, जोड़ना है तो जल्द से जल्द जोड़ने की कोशिश कीजिए। आप लोग, पगली देखावे अगरबत्ती। लागत अरे कदी है पागल हो फोटो के। दीवाना। अरे गनवा हमरा जानता रहा, जब से गनवा छोड़ दें तब सब भूल गए जा, ठीक है। तो बात ऐसा कि माने भैया लोग, न्यू लोग भैया कमेंट करी जा, कहाँ से बोलता रहा जा, तब माने हम लोग आप लोग से मिलिए लेंगे, थोड़ा बहुत मिला मिलू के माने जो है। अरे अभी आए थे वो, क्या बोलते हैं, प्रिंस, अभी वो भूल जा रहे हैं कि बोल रहे हैं भैया जी। कोई बात गलत, अरे भैया यार, अरे मैं भैया गलती आपसे हो ही नहीं सकता, कभी जिंदगी में नहीं गलती होगा भैया। हम लोग थोड़ा मतलब लोग को खुश करते हैं, तब खुश थोड़ा उसमें हमको कर दिया, गलती उसमें कहाँ होगा। तो ये बात देखिए, थोड़ा अभी मतलब लाइव थे भैया, देखिए मतलब ये मिलने हमसे भैया आ गए हैं। भैया नाम का है भैया लोग, नाम बतावा। हेलो दोस्तों, नाम तो नाम बताओ भैया। हमारा नाम दारा सिंह है और इस चैनल पे जुड़े और कमेंट भी कीजिए और हम लोग आके मिलेंगे भी। जहाँ बोलोगे बहराइच जिले में या कहीं भी ननपारा में, तो हम लोग आते रहेंगे। हम लोग का भी यूट्यूब चैनल है। मैं जानता था संजय सिंह राजपूत पकड़ा तो नहीं करा के लाइव तने समझ। संजय भैया जी, हाय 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 भैया जी, हाय, सब मिलाए के। अत्ते इतने देर रुके भैया, इसने बहुत बड़ी, बहुत बहुत धन्यवाद भैया जी, जो अभी इतने देर रुके हुए हैं। और संजय जी भैया जी बताएं, खाना वाना हुआ आपका कि नहीं हुआ? लाइट इधर रखो ना एक, तो मजा आएगा यार। क्या लिए कितना चाहिए? थोड़ा वॉइस ना यार, वॉइस, वॉइस। हाँ। आवाज, अब तो हवा चला, खड़बात पूरा है। हाँ भैया जी, जो अभी न्यू लोग आए हैं, अभी जुड़ने की कोशिश कीजिए। भैया लोग, वालेकुम प्रणाम, सलाम अलैकुम, आदाब, नमस्कार। घुस न जाऊँ मैं, लवर लवर करी हो, मैं घुस जाइए। ये काली। ये हरा वाला दे दो। आप लोग भैया कमेंट कीजिए जल्द से जल्द। अरे क्या यार भैया न्यू का। हम पहले, अरे प्रिंस पांडे, अरे बहन जी नमस्कार, बहन जी नमस्कार, अरे अरे नमस्कार नहीं, नमस्ते। भैया जी ना है, बहन जी, बहन जी बहुत बहुत नमस्कार, धन्यवाद जो अभी लाइव में हमारे फिर जुड़ने की कोशिश कीजिए। जान नहीं पाते हैं भैया जी कि बहन जी हैं कि भैया जी हैं। थोड़ा मतलब वो आईडी चेंज को बहुत बहुत धन्यवाद बहन जी। अभी संजय भैया जी क्या बोलूं, तो नेटवर्क तो अरे तो बहन जी बात ये है, मतलब आप वीडियो देखिए और मतलब बताइए वीडियो कैसे बनल बा, और हम लोग कोशिश करेंगे वीडियो अच्छी उससे और अच्छा दे, अच्छा दे। तो माने बात ये है कि टाइम करना बा, टाइम से भैया 5 मिनट लोग, अरे मतलब भैया बहन जी 5 मिनट टाइम बचल बा खाली। 5 मिनट टाइम बचल। ओकरा बाद हम लोग तनी अब देखा, अब कोई दिन आए बताए दे लोग कब आई। प्रॉब्लम है आपके यहाँ, आपके था। अरे भाई, जो होता भाई, इसमें तनी हवा चलाता, हवा चलाता, तो मने कुछ दिक्कत होता है। कि अभी यहाँ पर पूरी तरह से देखिए तो अरे आंधी चल रहा है। मने आंधी, बोलते हैं तूफान, तूफान पूरा। तो मने बवंडर एकदम से मिला के नहीं। तो इसीलिए आपके पास प्रॉपर वीडियो काम नहीं कर दोगे मेरा? बोलिए। थोड़ा सुन, थोड़ा खाली 5 मिनट, 5 मिनट। आप लोग आप लोग, हाँ, सुने बहन जी, हम लोग, मतलब, हम लोग का घर जो है, उत्तर प्रदेश के बहराइच जिला, यानी यूपी तो उत्तर प्रदेश, इतना मत, उत्तर प्रदेश का बहराइच जिला, मतलब, नेपाल जो देश है, उसके बगल में पड़ता हम लोग का गाँव हुसैनी पुरवा। उसके बहराइच जिला के पास पड़ता है नानपारा, उसके बगल में गाँव पड़ता है भुसैली पुरवा। भुसैली पुरवा में हम लोग घर है। मतलब आप लोग कमेंट कीजिए। बस, बस। तो मतलब, तो thank you बहन जी, मतलब आप लोग कमेंट कभी भी आना मिलना है अगर तो आइए, उत्तर प्रदेश बहराइच जिला नानपारा, कभी आइए मिलने के लिए। और बहन जी, देखिए, हमारा फोन आ रहा है। बहन जी, आप बात बोल नहीं, मतलब कमेंट कीजिए ताकि, अरे संजय सिंह राजपूत। ये कौन सी है? ये तनिक कमेंट। तनी मने बतिया अइसन बा कि तनी हमरा पास जो है, तनी मने हमरा पास हेलो? बिहार से नहीं है, हम बहुत दूर रहते हैं। मतलब, अरे, जैसे कुछ तो आइडिया, तनिक कुछ तो मतलब हमको आइडिया हो कि आप कहाँ से, मतलब, हैं कहाँ से, ताकि हमको आइडिया पता चल जाए कि मतलब हम लोग का लाइव कहाँ से लोग देख रहे हैं। बात अइसन बा। तो मतलब, वैसे अगर आप बताएंगे तभी मतलब कुछ करेंगे, ना बताएंगे तभी कुछ करेंगे, क्योंकि हम लोग मतलब, हम लोग थोड़ा कॉमेडियन हैं, थोड़ा मतलब लोग को एंटरटेनमेंट करते हैं। मतलब लोग को थोड़ा हम लोग हंसाते हैं, बाकी हम लोग का वो मतलब कोई उल्टा मकसद नहीं है, लोग को हम हंसाते हैं, बाकी कोई अरे बात नहीं है। संजय भैया जी, बहुत बहुत धन्यवाद। ये दिल्ली वाली तू ही लाल। अरे भैया, शमशेर खान बंजरिया कुटाव ना पाओ यार दोस्त, बहुत तुम मुरा कौनाए हो यार। अरे वाह, मार मारो कि मार पड़ रहा सब भेड़ कर देवे हमें। हम, अरे, कैसे गाना वाला गाना है कि हम पहनले बानी नया का डिजाइन, का गाना है? जमाना के ना जानत हो। हुआ राती के, ठीक है? जब याद तोहर तड़पावेला, आ कोरवा में सुता के चली गइलू। अरे वाह, वाह, वाह। अरे यार, चरबिया ना सुनो तो पहले गाना। अरे ये प्रिंस। दिल्ली वाला दिल, वाह, प्रिंस, अरे, अरे बहन जी। सॉरी, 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 सॉरी। थोड़ा होता है, होता है, थोड़ा। मने बात ऐसा है, क्या बोले थे वो? अरे क्या? अरे कोरवा में सुता के चल गइलू। अरे कोरवा में सुता के चल गइलू, जब नींद नहीं आवेला। अरे भैया, शमशेर खान, बात ऐसा है, मानते हैं कि तुम थोड़ा rock star, super star, whole star हो गए हो, तो बात ऐसा है कि भैया, हमने भोजपुरी गायकी की दुनिया मैंने छोड़ दी है, ठीक है? तो मैं गाना उतना जानता नहीं हूँ, बाकी ये है कि मैं तुरंत न्यू कंपोज कर सकता हूँ गाने, बस मैं ये बता रहा हूँ। बाकी चीज क्या है, थोड़ा मतलब गाने, हम गाने छोड़ दिए, गाना अब मैं नहीं गा रहा हूँ। प्रिंस बहन जी। संजय सिंह राजपूत भाई, मिलो तो तुमको बाल्टी देंगे, पार्टी देंगे। तो हम और सुनो, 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 इसमें जो लिखल बा, वो भैया हम लोग से तो होगा नहीं, जो है, सत्य बता रहे हैं। अरे बाल्टी भैया, बाल्टी कभी भी लेना हो तो बताइएगा, हम दे देंगे बाल्टी, उसमें दे देंगे। तो मने भैया लोग इसमें जो भैया न्यू लोग जुड़े भैया, कमेंट करी जा लोग, कहाँ से बोलतानी जा, कहाँ से बोलतानी जा भैया, आप लोग को हम दिल से भाई चाहते हैं भैया, नमस्कार, प्रणाम, वालेकुम सलाम, आदाब, सब मिला के मतलब फलान धमाक पूरा। फलान धमाक क्यों का है? तो मने बात भैया ऐसा है कि मने हम लोग लाइव बहुत दिन बाद आए हैं, उनसे गिर गया है। अरे मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है? अरे नैहर से जब हो गया है? नैहर से जब ससुरा गइलू, भैया ये गाना जो सेम उसी ट्रैक पे बना हुआ, लोग कोई जानता इतना नहीं है, बाकी हम लोग उसको निकाले हैं। को पता चल जाता कि क्या, क्योंकि मैं, सुनो, सुनो, मैं बताऊं, मैं 3 साल जो है मैं खुद रिकॉर्डिस्ट हूँ, मैंने खुद सॉन्ग रिकॉर्ड किया हूँ, क्योंकि भैया हम लोग 3 साल मतलब सॉन्ग लोग मतलब रिकॉर्ड किए हैं, रिकॉर्डिस्ट मैं हूँ, ठीक है। तो भैया मतलब इतना हमको आइडिया हो गया है, ठीक है। तो भैया मतलब उतना वो हो गया कि मतलब कौन सा सॉन्ग किस ट्रैक पे किस पे आता है, सब पता चल गया, मतलब वो कोई भी कमेंट कीजिए किसी के गाने का तो बता देंगे कि कौन सा गाना किस ट्रैक पे बना हुआ है। तो ये बात ऐसा भैया, हम लोग का टाइम भैया हो गया थोड़ा, हम लोग खाना, हम लोग खाना वाना है हम लोग को। तो भैया आप लोग, हम लोग भैया जल्द ही नेक्स्ट लाइव में मिलेंगे। तो तब के लिए भैया बहिनी सब लोग मतलब अगले भैया लाइव में मिली और लोग मतलब प्यार दीही जा। कुछ बोल दीजिए लोग, फिर हम लोग चलते हैं थोड़ा। हाँ, तब तक के लिए बने रहे हमारे ब्लॉग में और ब्लॉग नहीं खे मर्दे, लाइव, लाइव, लाइव। अरे लाइव यार, भूल के रहन काटते। तब तक के लिए लाइव में हमारे बने रहें और जाइए ये यूट्यूब पे ये यस यूपी कॉमेडी को लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें, उनमें वीडियो देखें, अच्छे अच्छे वीडियो भी बना हुआ है। और भैया आप लोग से बता रहे हैं, भैया आप लोग जाइए उस पे, भैया हम लोग की मुख्य वीडियो है पागलों का शहर, फूफा जी, मास्टर जी, टेंगे टेंगे, और कौन सी भैया है? और एक वो है यूपी पुलिस का चालान है, एक यूपी का विद्यार्थी है। अरे बहुत सी वीडियो मिलेंगे आप लोग को बड़ा अच्छे अच्छे कंटेंट में। हाँ, जाइए, जाइए, जाइए। क्या भैया? हाँ, जाइए भैया, तुम्हारे फोन आ गया होगा, जाइए, जाइए, जाइए। तो चलते हैं लोग, टाइम बचेगा ना। तो भैया लोग चल रहे हैं भैया लोग। तो भैया आप लोग को बेहद दिल से सलाम वालेकुम, नमस्कार, वालेकुम प्रणाम, सलाम वालेकुम, आदाब, सदाब, सब मिला के मतलब पूरा पूरा जय हिंद, वालेकुम प्रणाम। बंद, ओके। नमस्ते, सलाम, प्रणाम। नमस्कार। बंद करो। ई कहाँ है प्रिंस कुमार, ई कहाँ से नहीं बताइए?